अभी मजा आएगा ना भिड़ू। का काका? बोला। जय, यहाँ क्या करता है राजू? ए, नहीं, खाद बहावे के भैया, भाई। अरे राजू काका, हमरा खाद बहावे, हमार बहा देता है। इनकर भैया बहावे के 500 रुपये देही है। हम 600 देब काका। मोर काका, ऐसन काम जिन करा, हम तोका 700 रुपये देब। राजू काका, हमार बहावा, हम 800 देब तोहैं। हम 1000 देब काका, लेकिन धोखा जिन दी। मोर काका, हमार बहा दे, हम 1000 रुपयो देब, 21 शीशियो देब तो। काका, हम दो ही शीशी देब। ए काका, हम लेके आई यही राजू तोहैं बेटे, पहले हमार बहा दिए। चलो, चलो, पहले तोरे बहाई दे भैया, जाना। काका राजू, हम तो दुई शीशी देत है, हमार बहाई दे। भैया, ऐसन का देखा है, लेके आई है, तू चला, लेके अपन व्यवस्था के रहा, तोहर आज बहाई दे। चला, चला, पहले तोहर बहाई दे। चला, चला काका। अभी मजा आएगा ना भिड़ू। का रे, कौन है रे अमुआ भमरे? का भैया? का करता है पे? भैया, सब अचार नाई बनाई पाए ही। का करत रहा? अब तक अचार नाई बनाई पाया, अब अचार एक समय रहेगी सरऊ। इतना नेवता रहा भाई ने, का बताई भाई। अब तक सरऊ राजभोग काटत रहा। अब तक अचार नाई बनाई पाया, पाके समय आज तोका अचार बनवे बे। राजू, केसरो बात है? चार ठे लड़कियां बदे छोड़े है, पक्का खाए बदे। अबे चाहता केसरो बात आ सरऊ, उतर जा सारे, टंगिए पकड़ फेंक दे तोहार भाई। उतर सारे। अभी मजा आएगा ना भिड़ू। आई का हमरे बगिये में करता है? ई का करता है हमरे बगिये में है तू? योगा करता है भैया। तोके पता ना है, आज 21 जून योग दिवस है, तो हम करा तोहरो शरीर सही रहे। ई सब हमरे पार्टी में ना आइने। अरे राजू, एमे पार्टी साव ले लिया देख भैया, योगा करबा तोहार शरीर सही रहे दे। राशन ले छोट बोरिया ले झम से कोटेदार किहाँ पहुँच जाबा ले दे पहले नहीं। 2000 रुपये सम्मान निधि दिया, तुरंत जाबा बैंक से मोल जाबा निकाल लेबा। ओहमे न पार्टी देखबा तू। योगा करे के शरीर सही रहे, एमे पार्टी देखत है। का रे? काका? हाँ भाई। अरे धाने खेत वो जोताया? हाँ भाई, जोताई दे है हम। अच्छा। चिंटू तू? हमहू भैया जोताई दे बाटी। अच्छा। हाँ, का बा? तोहार जरई तैयार होइ गई? हमार जरई 10 दिन काका तैयार होइ गया है। हे, ई का करता है रे? अब भैया रचकमल राग रही खाए ले। सरऊ यही नाते वीडियो केहू ना देखत। गुटखा खाए बोलबा सरऊ आवाजे निकले का देखे। तो सारे ना खराब काका राजू समझाए नहीं आते आवत है का? समझाए नहीं आते आवत है? कहो भैया, यही भी तो लाइक ना करे। यही भी ना लाइक करत। हम आज से का खाबे नहीं। सरऊ आवाजे निकले का लाइक करे? हम कान पकड़त है भैया, आज से हम एका खाब ना। हाँ। और अपने भैया लोग से हम कहत है, भैया लोग अगर केहू भी गुटखा पानी नशा पत्ती करत होइए, कृपा करके ओका छोड़े कोशिश करें, ये सब बहुत नुकसानदायक चीज है। बहुत बढ़िया चिंटू, बहुत बढ़िया। ऐसा ना खाबा ना? नाही, हम कान पकड़त है भैया। ठीक, ठीक। अब हम कभो ना खाब। चला, चला, ठीक, बैठे।